दादा। का हो रे? बकरिया यार फिर चुराया नहीं तो भाई, अगर ओकर मजा वजा चोरी वोरी करे में हो। अरे पहली बेर चोरी करे ना जात है रे, कई बार चोरी कइले बानी। हाँ, तो बहुत एक्सपर्ट है चोरी करे में ना। अरे कई बार बकरी के हम लेके गइनी, बेच देनी। ए दादा, ए दादा। का रे? ए रुका। घर बहुत बढ़िया दिखाता है। अब बकरी घर बांध दिया। अरे तो चल, थोड़ी देर बैठ के बात करिए, तब तक हम एक आध बकरी चुरा लेबे, चल। तू चुराया लेकिन हम क्या हो ना? अच्छा, रुक, रुक, काहे निका झक मारे खातिर जाई बारे काहे? हम बतियाए रहे, तू चुरा के लेके भाग गया। ठीक बात है, चल। देख बैठल बाड़े, देख। अरे राम जोहार कर ससुर के नाती। दादा, जय राम। जय राम, जय राम। राम भाई, कह रहा हो, राम राम। ठंडी पड़त है, ताप नहीं? आओ, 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 आओ। ठंडी पड़त है। हाँ। हाँ, बराबर, हाँ। तो भाई, हो या दादा। अरे, तोरा खातिर आपन बकरी बैहा दी है। अरे भैया, कहाँ बैहा दी? ठंडी महीना हाथ सेक लिया। बैठ, बैठ। बैठ। और बतावा, का हाल चाल बाटे हो? ठीक है, ठंडी के मौसम है। बकरिया तो तोहार बहुत तंदुरुस्त तंदुरुस्त बाटी हो। हाँ, चारा खवाई थी इनका भैया। अच्छा, एक बकरी कितने किलो के निकली होई? अरे, जस बकरी रहा, छोट बड़ी बकरी। अरे नहीं, बहुत पैसा मिली रे पेट्रोल के बारे से। हाँ यार, दादा जी भी चुराई लिया। सब पेट्रोल के भागे, भूख लग होती नहीं, कुछ तो मिलने दे पड़े। का बात भैया? अरे कुछ ना कहा था ससुर, ठंडी बहुत लागत हो। हाँ, हाँ। एक काम करे, हम मूत के आवत है, मुतास लागल बड़ी। जा मूत आओ, दादा के बैठे बतियाई। हाँ, दादा के संगे बतलाई है, ठीक बा? जा, जा। हम आवत है। जल्दी लौट्या। अरे लौटा, 2.5-2 मिनट लगी। हाँ, सेक लिया तो जाया। का हो रे? बकरिया यहाँ बांधी है। अरे रुके नाती, तू बतलवा के रखिए, हम एगो खोल के निकल जावे नीचे। जा, जा। हाँ। राम, राम, राम। अरे, एने मुते के आइल बाटे, हम तो आइल बानी बकरी चरावे, उ लौंडा होने बतला के रखे, तब तक ई बड़ कहि के हम खसका देतानी हेने से। कौनो देखत तो ना है, ससुरा पकड़ ले तो मारे बहुत। बकरी चोरी करे में तो फारवट बानी हमें हो। बकरिया केने गइल रे? वो होने निकल गइल बा। अरे, पकड़ तो लेनी, एके ढाक ले, नहीं तो जान जाई ससुरा सब आदमी तो कहे, "बुढ़ऊ चोरी करता हो।" चल भैया, अरे लौंडे काम हो गई रे। चार, छः, सात, सात है कि सात लगा दिया? 12, वाह, कैसी और बांध दिया। अरे, ये तो है। अरे, मूत ले ली रे। चल घरे चले के बाटे, बहुत देर होता। अरे रुका। अरे, यूं जड़ाता है, का है? ठंडी लाग गया। हाँ, ठंडी लाग। अरे ससुर के नाती चले के कहा तनी तो अरे ताप लिया भाई, जाया। अरे ताप लेनी, बहुत ठंडी लागल रहे, छूट गई हो। जाके है काम है तो? अरे ससुर मुते कर हटी रे। वही मुते काम है तो? अरे ससुर कौनो काम हो? चलो रे निकल। जा। बहुत ठंडी लागत हो। हाँ, ठंडी के दिन है ना, आराम से चले जाया। उठी देखी चारा पानी दी, खा पिए। अरे राम राम, ठंडी से हाँ, दिमाग खराब है। ये ठौर बकरी गायब है, जानो चोरी कर लेंगे। एक बकरी गायब है। अब बताओ, हाथों से किन और हमका चूतिया बनाए के सारे लेके सटक न रहे। कहो, तू सोवत हा और एक बकरी के चोरी होइ गए। हाँ, तबीयत खराब है तो ओढ़े बेढ़े आप हम ओढ़े पहुड़े हैं। ये अरे पहुड़े यहाँ, और एक बकरी वाले तोहरी माँ का चोद है, चोरी होइ गए भोसड़ी के, हाँ? हाँ, तबीयत खराब है तो पहुड़े यहाँ ओढ़ लिया कि अब मुँह दे, हमका कुछ देखात है। पहुड़े रहा ही है, अब डंडा उठाई, अब अरे का करिए भाई, तबीयत खराब है तो का करिए? गिरा दिए तू का, अब हम जाए ढूंढे, हाँ? का करी? दैया, बकरी के चोरी होई गए। अब तबीयत खराब है तो का करिए अब हमका? का बताई, ठंडी में कहाँ जाई, कहाँ ना जाई। अरे दिखाओ, हमहू के यार दादा तो ले गेले तो ले हुआ यार। अरे ले देख ले ससुरा, देख तसल्ली हो जाए, देख। ए देखा, यहाँ के पैसा चुरा के लाई। अरे ससुर के नाती जौन मिले तौन लेके आई, नहीं का हुआ, घरवा से खोल के लेके आई। बड़कई चुराए होते यार, कम 10-15 हजार फायदा होता ही हुआ। तू जाके चोरा लेते रे ससुरा, होने देखे ना, बुढ़ऊ ना बैठे रहल कि ना रे। ना, मैं बच्चे में अभी का होए हम। ससुर कुछ ना होई, गाल धोई लिया, चल। चला। लेके आई नहीं हो, पर मारा था ससुर के ना। माता राम, एको बोकड़ी ते यहमूँ त नहीं केहू ले नहीं, हम का जानी बकरी छकरी। अरे देखिए, वो तो बता दिया, हमार चोरी होइ गए। नहीं, हम नहीं जाने कुछ। अब बताओ, अब कहाँ जाई, अब हम हेरे अब जा, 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 तू हेरे जा अपन। अब एक बकरी हमार गायब होइ गई। तो जा हेर ला, जा। जा, अरे राम। जा, हेरा जा, जहाँ हेरा जा। बच्ची, हियाँ केहू बोकड़ी ले जात नहीं देख्यो बिटिया? नाही कक्का, नहीं जानी बकरी कहाँ। हाँ? अरे बिटिया, देखे हुआ तो बता, हमार चोरी होइ गई। कक्का, बकरी वकरी। अब देख, बच्ची, देखे हुआ तो बताओ बिटिया। अम्मा, देखा के आवा है। कहाँ है? ओहो। नहीं बता तो हम तुका हम बताई थे भाई। का बताऊ हम तुका भाई, हम ले चली। ले चला। चला, चला, हम चली जा। लड़का वड़का तो नहीं ने का? है नहीं का? हाँ? अरे राम राम। जल्दी यार, पता ना का 4 घंटा से घूमत हुआ। कहे ई बता ससुर, बकरिया ओरियन कैसे हो गई रे? देखा तो दादा। अरे राम। अरे, इतना बड़ कैसे हो गई रे? उहे कि दूसर रे? ये तो नान के रही बे। अरे, हम तो बकरी लेके आई नहीं, ये तो खसी बन गई रे। चल, चल, सारे अपन काम भगवान सुन ले, ले, ढाक ले, ढाक ले, चल, ढूंढ ले सारे, नहीं कोनो देख जाए ना। चल। चल, भागबे ना का, चल। अरे ससुरा। जा देख, हाथ पीछे, पीछे, पीछे। चल, चल, चल। अरे, के ससुरा। अरे, कहाँ हो बेचे के बारे? चल, हम बताओ, चल। चल, लेके चल। चल यार, बुढ़वा धीरे धीरे। अरे ससुरा, बड़ा वजन हो गई बड़े। का हो? अरे का भाई, भाई, जय राम। जय राम। अरे। जय राम। अरे यार, भाई। हाँ, हाँ, सब ठीक है। खैरियत है ना? हाँ, हमार बकरी चोरी हो गया। का बात करे तू ही दू मिला गए रहा है। ए दादा यार, हम बताए दी था। यार, हम सब चोर थोड़ी ही। हमारे कटहरे पर जा। हम पाया जब हम ले का तो हम कहिए यार। अरे हम ए, एका उठा। अरे ई गाना पिसावे जात होई चक्की पे। हम तेल दिया कि तो उठा एका। अरे ससुर, अब का करत हो रे? तो हमरी तरफ काहे देखत हो रे? दादा के लड़का है, बच्चा है। गोहू बाटे हो पिसावे के ससुर। इनके बच्चा है पेटे में। ये लड़कुआ मनसेधू के कतो लड़का पैदा हुआ, बुढ़वन के बियाह लागे। यार, ई बुढ़वा के आए हो? अरे तोहरी ऐसी तैसी ससुर, हमारा संगे रहे ना का रे बुढ़वा के। देखा उठाओ। जा दादा हो। हो। तो एक हियाँ करे हिन ना। हाँ। हमसे कहे से चाहते हैं कि काम है। हाँ। हम चले गए। गया है। और दुइनो मिला के साथे पावा। और मारब तो हाथ पसेरी दड़क जाए भाई। बचाओ, बहुत तगड़ा बांधे हैं। साथे नहीं ना हम। इनके साथे नहीं ना हम। अरे तो हाँ। केकरा संगे बाड़े रे? दादा के गांड मार लिया। हैं? और कहा था? अरे हमके ना जानते रे। का जानते हो? का जानते हो? बताओ। अरे राम रे। देख, ये का उठा। उठा चुप। हाँ, भाई, ये तेल दिया अरे, गांड में। अरे, आटा पिसावे जात होई हो चक्की पे। आटा? अच्छा, देख। हाँ, आटा। अरे। ए, बोकड़ी निकल जाए। वही चुराई अरे। ई बुढ़वा साहब हराम खाने तू का? तू का? अरे यार, अरे ससुरा, हमार आदमी होके हमारे के मरवावत है रे। अरे राम रे, अरे, ई का करे हो रे? अरे छोड़ दे यार, अरे बकरी ना चराऊ रे, अरे बकरी ना चराऊ। अरे राम रे, ससुरा, आवे रे तो गाड़ी में डंडा हम डराई ससुरा, मार मार गड़िया फुला दे रे। ससुर बकरी साथे चोरी करे गा रहल सार, कहा तो हम ना जानी रे। आवे तो बतावत है ससुर, आवे तो बताइए के। साहब, बड़ा दोषी साहब, उन्होंने साहब चोरी तोहरे साथे तो रहा ना। हम रास्ता साहब बोला तोहरा कौनो कमी रही? दादा यार, हम शरीफ हन, देखा यार। शरीफ हन? आओ का? हम चोरी थोड़ी करी थे यार दादा। आगे पीछे काहे मारत है यार दादा? सुना तो दादा यार, बहुत तेज है साहब। बड़ा तेज मर ले बने। आय, आय, छोड़ दादा, छोड़ यार, छोड़। अरे, राम रे। अरे, ससुर के नाती। था, मार दे, काई। अरे, तू आई सार हुआ रहा है। तोहे चलते सारे हमहू मार खाए, बुढ़वा सारे के। अरे, जा हुआ सारे। ससुर के नाती हुआ बोले रहले तो हम तोहरा के ना जानी ले रहे। हमरे गाल में लाठी सारे हमें गाल में चाट मारे हवे, कहाँ जाए तो? अरे ससुर, मिलजुल के काम करत तो कैसे मार लेते रे ससुरा? अरे को साइकिल पर जाओ तो ना, तू साइकिल सब भंडा खोद रहा हूँ भाई। ससुर, हमरा के झापड़ मार के हमरा गाल में डंडा घुसवा के मरवावत रहले। चूतिया भाई बनाओ तुम का बुढ़वा का। निकल जाए रे, हमरे ढंग से बताइए तो ससुर, हम अकेले रह जाके। मार ले गए साहब बुढ़वा।